अरे हुट, हुट, अरे कौने के भैंस या रे? अरे कौने के भैंस आई हमरे दुआरे टहरत है? आ कौने का आई? आ एतनी दुबली पतली भैंस आ हमरे दुआरे आई है। अरे हट, हट, अरे कौने का रे ई भैंस? अरे हटाए ले, नाहीं तो सारे बांध लेब। आ कौने का आई भैंस हमरे दुआरे टहरत है? आ भाग जा। अरे हमरे चंपाकली ही काए? अरे राम हो, अरे राम हो, कैसे एतना दुबराई गयो तू? अरे राम हो, हम चला का गए? आ चुलबुलवा का माई तोहका खाना पानी ना दिहिस का? अरे राम हो, अरे भगवान हो, कहाँ गई? आ चुलबुलवा का माई सुनत है? अरे हे चुलबुलवा का माई, आ जल्दी आओ, आ देख का होइ गई भैंसिया का। अरे जल्दी आओ। अरे राम हो, अरे भगवान हो, अरे हमार 70,000 डूबि गए। अरे लाइ के आ रहे एकदम हट्टी कट्ठी रही। अरे हमार भैंसिया दुबराई के रे। अरे एका हम चुलबुलवा के माई के दइ देहे, खियाओ पियाओ बिना। अरे मारी सीटो एकदम दुबराई डाइस। आ दूध दुहत रही बाल्टी बाल्टी, आ खियावत पियावत ना है कुछ। आ सुनत है कि आई, आओ तुम मारब दुही चार लात। आ जल्दी की तो चली आवा, आ चली आवा, देखा का भा एका। आ का भा, आ का भा भैंसिया का भा, आ केथा का चिल्लात हा, आ का भवा, आ भैंसिया का भवा, आ का भवा, काहे आ खड़ी है, आ का भा भैंसिया का भवा? अरे तो इहै हम तोसे पूछत ही, आ का भा हमरे भैंसी का? अरे एका हम खरीद के ला रहे, अरे भैया एतनी मेहनत के पैसा से, आ गेहूं बेच के, आ भैंस खरीदे रहे, आ कि चला, आ दूध दही माठा खाब। अरे ई मारी हमार भैंसिया एकदम खतम कइ दिहिस रे। आ सही सही बताओ, आ झूठ बोले तो मारब डंडे डंडा। आ सही सही बताओ, जब हम गए रहे बनारस, आ एका खाना पानी देत रहे कि नाय? आ देत रहे कि नाय? आ कि खुदै खाई लेत रहे? आ बताओ, एका भूसा चरी देत रहे कि नाय? अरे देख कैसे होई गे रे, अरे ई तो एकदम दुबराई गे। नहीं, नहीं, हम तो कोयरवा देत रहे, आ सबेरे संझा दुपहरे, आ तीन टाइम देत रहे, आ तीन टाइम लगावत रहे, हाँ बाल्टी भर के देत रहे, ओकरे बाद लइ जाई रस्सा बांध दी चरत रही, आ पूरा दिन चराए, वही खेतन बांध देत रहे, चरत रही, अब पता ना का होई गे। आ एका भैया समझाइ ला, आ समझाइ ला नहीं तो आ एका हम एतना डंडा डंडा मार देब, आ ई होइ जाए लूली लंगड़ी। आ एका हम कहे रहे आ कि भैंस छोड़ के चराए, आ भैंस रस्सा बांध के ना चरावा जात, आ ई बांध देत रही। अरे राम हो, तबे तो हमार आ भैंसिया दुबराइन गे। अरे राम हो, एका तीन टाइम दूहे के सुध रही, आ कोयरे पानी राशन पानी के ना सुध रही, अपना खाइ लेत रही, आ खाइ के आ हमरे भैंसी के भूल जाए। अरे राम हो, हमार भैंसिया तो दुबराई गे यार भैया। आ भैंसियऊ, आ तू चिंता जिन करा चंपाकली, हम आइ गए ही, बनवारी पांड़े आइ गया हाँ। अब देखा तोका हम आ कैसे चराई थी। आ जेके खेतन जा तू, आ जेके मन होए, आ चाहे जौन चर ल्या, आ तोका केहू न रोके। आ जा, हम, एका चुलबुलक माई, आ एका रस्सी खोल दे, आ ई चली जाए, आ चली जाए चर के चली आवे, आ पूरा दिन पूरी रात चरे चाहे जेके होए, आ जाने, आ छोड़ एका, आ छोड़ जल्दी, आ बताओ पशु आहार है कि नाय, आ कौन वाला है? अरे हाँ, तोहका एक बात बतावे के भूल गए रहे। आ कहत ही भूसा के बखार हुई गया है खाली, आ भूसा खतम हुई गया है, आ भूसा बहुत महंग है, आ 1400 रुपया कुंटल है। आ जाने, आ भूसा कतहुँ लहावा, आ तबे ये दुबराई गई, आ भूसा नाय रहन। हाँ बताओ हम भूलिन गे। अरे राम हो, अरे भगवान हो, आ 1400 रुपया कुंटल? अरे हम आपन एक आध बीघा खेत बेच के आ कुंटल में भूसा खरीदब भाई। आ ऐसे कर चुलबुलक माई, आ एका छोड़ दे, आ एका रातिन छोड़ दे कर, आ जाए रात में दूसरे के खेती चराए, आ जाने। हे, नाही, ऐसना किन जे, बता देत ही, आ नहीं तो दूसरे के खेती चरे, आ होए मारपीट, झगड़ा, लड़ाई, आ जाने कि नाय, आ एका ऐसे करा, आ भूसा खरीद ला, भूसा खरीद के खियावा, आ दूसरे के छोड़ के ना चरावा जाए, आ जानू कि नाय। हाँ, हाँ, बाल्टी में दूहू त तब ना कहू कि भूसा मंगाई ल्या, आ बेचत रहू, आ डेयरी पे दूध भेजत रहू, अब भूसा लावे का है, आ तो कहत यहाँ हम खरीद के लाई, अपने अम्मा से कह जा, एक आध 2 लाख रुपया के चेक भेजे, आ भैंसी के भूसा खतम है, आ जानू कि नाय, आ कह जा अपने अम्मा से भेजे जल्दी। आ नहीं तो भूसा उसा आए न पाए, आ नहीं तो हम छोड़ देब, आ चाहे जेका चराए। अरे हमार भैंस इतनी महंग, आ मारे एकदम खराब कर दे, आ एकदम दुबराई गे, आय मोय देखा कितना काली काली होइ गे। आ भैंसियो चिंता जिन करा, आ तोका हम लक्स साबुन से नहवाउब। हमरे अम्मा 1 रुपया न भेजी हैं, हाँ, बताइ देत ही। आ जौन करे खोए तुहिन करा, अम्मा 1 रुपया न भेजी हैं, तोका बताइ दिया बहिने से। अम्मा चक्कर में रहा जिन, अम्मा के तबियत यहाँ खराब, आ वो अपन दवाई करावत यहाँ, आ भूसा पैसा न दी हैं, अचानक ना आए, आ कि तो दवाई कराओ कि तो भूसा खरीदे। अरे तो उनका मरे तो वैसे वह है, आ कह दा पैसवा भेज दे, आ भैंसिया के, आ भूसा खरीद ली। हम घिउ तो खाइन बहुत, आ देखे है, आ डब्बा भर भर के लइ जात रहू, आ 2-2 किलो, ले अम्मा घिउ, हमरे भैंसे के घिउ। अब भूसा खतम होइ गया है, आ तो कहत यह, हम खरीदी। अम्मा से कह दे, चला, अब 50,000 भेज दे, 1 लाख नहीं, 50,000 भेज दे। हाँ, 50,000 से भी 1 रुपया कम ना करब। आ कह दे जल्दी जल्दी भेजाए, आ चेक ओक देत हो, जौन देत हो दे। हमरे अम्मा 1 रुपया ना भेजी है, आ तोका जौन करे थो कइला। आ जाने कि ना, आ पकड़ ले अपन भैंस और रोवा, हम जात ही, आ हमका बनोए खा खाना। अरे जा लइ ले, छोड़ ले, आ लइ ले लाठी, आ जा चरावा भैंस, ठीक है कि ना? आ भैंसियऊ, आ तू चिंता जिन करा, आ तहार जुगाड़ हम करब की, आ तोहका राती में छोड़ देब, आ तू जाऊ, आ जहाँ मन होए हुआँ चरू, आ चरे के बाद सबेरे चली आऊ, आ जानू कि नाय, आ कतहूँ भाग के जाऊ जिन, आ नहीं तो बहुत लफड़ा होइए, मारपीट झगड़ा लड़ाई होइए, आ जानू, आ कतहूँ जाऊ जिन, आ ठीक है? आ चला तोहका हम नहुआ दी, आ जानू, आ नहाए धोए ला बैठा, आ संझा होए के इंतजार करा, आ जैसे संझा होए, आ लै चली तोहका हम छोड़ दी, आ तू चरा रात में चाहे जेकर खेत, आ जानू कि नाय, आ भूसा उसा के भाई पैसा है नहीं हमरे पास, जानू, आ रुका, आ तोहका छोड़ देत ही, आ तू जा चरा, आ जानू, आ ठीक है, देखा चाही बा हो, आ झगड़ा लड़ाई होए तो मारब सारेन का, हम कह दे तोड़ाई के रही की। हाँ रे, तू बताऊ। हाँ भैया, जुगाड़ ठीक है कि नाय? आ कि झगड़ा लड़ाई होइए, हमका तो लागत है यार होए मारपीट, लेकिन ठीक है, हम छोड़ब यार, हमार 70,000 के भैंस है की, वो का जाने सारे, जेकर भैंस ना है, हाँ रे, बात करत हाँ, न छोड़ी, एकरे चुलबुलवा के माई के यहाँ भैंस ना है, कहत हन कि बनवारी पांड़े, हमका भैंसे के घिउ खियावा, कहाँ खियाऊ, जब ई रहबे न करे तो का खियाऊ? आ जानू भैंसियऊ, आ तू जा चरा, आ देखा चाही बा हो, हम तो तोहरे साथे हइये ही। आ जानू, आ चला, चला नहा ला।